अंगना में तुलसी लगाओ रे, करो तुलसी की पूजा। तुलसी के गुण सब गाओ रे, करो तुलसी की पूजा। ई देखा सब जनी हियाँ टन्न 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 घंटा सबेरन से बजौती हैं। हियाँ सास भूखी पियासी सबेरन से बैठी ओनात है कि अब का पानी पत्ता चाह पूछे, अब का खाना रोटी दाना बनावे, अब का पूछे। सुबेरे से पेट मा चूहा कूदत है, चूहा। आ इनके पंचन के पूजे पाठ से छुट्टी नहीं मिलता है। अरे का सासू अम्मा, तुम ता पूजा पाठ करी त तुमका खुश हुआ चाही तीन पतोहियन का देख के कि अउ गुस्सा हुआ का चाही? हाँ सासू अम्मा, तुमका तो अउ खुश हुआ चाही कि हमरी कतनी संस्कारी तीनी पतोहिया मिली कि सुबह उठ के जौन है कि पूजा पाठ करती हैं, नहाती धोती हैं, तब जौन जाए के खाना पीना बनौती हैं। सास के सेवा ना करो, ससुर के सेवा ना करो, बस पूजा पाठ करो। कौने सत्संग मा लिखा है? जाए के कब्बो सत्संग सुनि के आओ। सत्संग मा इहै बतावत है कि पहिले महतारी बाप के पूजा करो, तब जाके भगवान खुश होत ही। ई कौने सत्संग मा लिखा सासू अम्मा कि महतारी बाप के खुश करो तो भगवान खुश होत है? हमरे पंचन के मइके मइहाँ त ई नियम नहीं है। हमरी पंचन की महतारी त यह सिखाइन है कि पहिले जायो ससुरिये त पहिले पूजा पाठ करियो, नहाए धोए, सॉरी, पहिले नहाए धोए पूजा पाठ करे त जाके रोटी दाना चाह नाश्ता बनायो, त सासू के अपन जौन है कि सेवा करे, पैर छुए और जौन है उनका खाना पीना खवाए, लेकिन पहिले पूजा पाठ करे के बाद। हाँ, हाँ, और का? सासू अम्मा, यह तो हमरी अम्मा सिखाइन है कि पहिले जाए ससुरे, नहाए धोए उठे, पूजा पाठ करे, चाह नाश्ता बनाए के तब दिहो सासू अम्मा का, सासू खरा होई के। त ओहे नियम हम पंचे पकड़ेन अपनी अम्मा का सिखावा। तुम्हरी महतारी बाप हुआँ के नियम चलौती हुइहैं, लेकिन यह ससुरारी है, हियाँ जस हम कही जस तुम करो। पहिले हियाँ जौन है उठो, चाह नाश्ता सासू अम्मा का अपने बना के दियो, वही के बाद पूजा पाठ चाहे सारा दिन करो, उससे हमसे मतलब नहीं ना। लेकिन हमरे लाग जा सुबेरे भूख, अब ना दई पाओ तो बताओ। कान खोल के सुन लियो सासू अम्मा, जौनी तना हमरी अम्मा मइके मा नियम सिखाइन वही तना हम करबै। पहिले उठबै, नहाबै धोबै, पूजा पाठ करबै, तब चाह नाश्ता मिली तुमका। तो ठीक, अपन चाह नाश्ता धर रखो, हमार तो कौनो कदर ही नहीं न। महतारी बाप का सेवा करब कौनो धर्म नहीं, सास ससुर के सेवा करब। जाई जाए हमहूँ, जाई जाए, बैग उठाई जाई जाए अपने नैहरिया, रहो सब जनी अपन मनमानी करो। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा बेजा जाई। सासू अम्मा घर से चली जइहैं त हमरे पंचन के मनसवा अइहैं, पूछिहैं कहाँ गई अम्मा, त का जवाब देबै? जल्दी रोका चलाए। अबहिन देखे बहिनी, अबहिन हमार तीनी पतोहिया दौड़त अइहैं, हमार ग्वाड़ पकड़िहैं, ग्वाड़। काहे से कि जनती हैं कि अगर सासू अम्मा का न रोकबै, त तीनी मनसवा जब काम पर से संझा कइहैं, त पूछिहैं अम्मा कहाँ गई, त कौन जवाब दिया है? अबहिन देखा बहिनी, पीछे से अउती हुइहैं। सासू अम्मा रुकि जाओ, रुकि जाओ सासू अम्मा, ऐसे गुस्सा के ना जाओ। काहे का रुकि जाई तुम्हरे पंचन का, काहे से? जब तुम्हरे पंचन के लिए सासू अम्मा कौनो कदरी नहीं ना, कौनो होश हवास नहीं ना, कि सबेरे से अतनी उम्र होई गए, सबेरे सबेरे भूख लागत है हमरे, चाह नाश्ता दिए के चाही, त तुम पंचे पूजा पाठ करे में जुटी हो, घंटा टनटनावे में जुटी हो, सास के पूजा पाठ के आगे सास के कौनो कदरी नहीं, त का करी हियाँ रुकि के? जब हमका टेम टेम से दाना पानी ना मिले त हम जाइत अपने मइके बैठ के हुआँ खाबै जाए। एक बात सुन लिया सासू अम्मा, जातू तो है, अब हम ना रोकबै, एक बार कहि दी ना, दोबारा तो रोकबै ना हम, लेकिन जातू तो है, लेकिन पतोहिए काम दिया है तुम्हरे नैहरे मइहाँ, ना तो तुम्हरी भौजाई काम दिया है, ना तो तुम्हरी महतारी काम दिया है। बियाहे के बाद तुमहिन यहाँ सिखौतू कि अपन ससुरारी अपन घर आए, मइका अपन घर ना है, पराया घर होई जात, हुआँ कऊ नहीं पूछत, पर एक दिन से ज्यादा मइके में रुके का ना चाहिए। नहीं सारी मेहमानी खतम होई जात। अब तुम जातू है मइके मइहाँ परे परे खाए। यस को कसा का खाना पानी दाना पानी ना पूछी। आखिर हमार ऊ मइका है, मइका। हमार पूरा हक है हुआँ। रहे दिया बड़कई जीजी, इनका ना रोको, इनका मति मारी गए। मइके में जो जवाब दिया है कि तीनी बहुरिया आखिर का दाना पानी ना पूछती तुम्हरी भौजाई, तो का जवाब दिया हो? का जवाब दिया बे? बताई दिया बे साफ साफ ना कि हमरी तीनी बहुरिया चंडालनी मिली, चंडालनी। महतारी कहिया सास कहिया खाना पानी कौनो ख्याले नहीं करती। अच्छा, तो कहिया ई खातिर नहीं, परे परे खाए खातिर नहीं आयो। जाओ, जाओ, देखो कई दिन तुम्हरे नैहरे मइहाँ तुम्हार बसर है। जाओ, जाओ, जब तुम्हार इच्छा करे जब आयो, जाओ। हम त सोचन रहे बहिनी कि हमरी तीनी पतोहे डेरन के मारे अइहैं हमरे ग्वाड़न गिरिहैं कि सासू अम्मा ना जाओ, रहे दियो। तब तो ई तो कहती जाओ, जाओ। हाँ? काहे घर के बाहर खड़ी तीनी जनी? कहाँ गई अम्मा? अरे भैया, अम्मा गई तुम्हरी सरगै। ई का कहा तू बड़कई भौजी? कई बीत बात कर तू हमरी अम्मा के बारे मा? अउ कई बीत बात करे, तुम्हरी अम्मा चली गई अपने मइके, कहती तीनी पतोहिए खाना पीना दाना नहीं पूछती हमका। मइके चली गई? अस कस मइके चली गई? कल्लू के बाप, जस जावा जात वस चली गई मइके, आ हमेशा हमेशा के लिए गई बैग वैग लइके, कहिन अब ना अउबै। तो तुम तीनों जने रोके कोशिश नहीं करियो हमरी अम्मा का? कीन गवा रोके कोशिश, बहुत कीन गवा, लेकिन नहीं रुकी। चला सब जनी आपन आपन काम करा, जब उनका मन होई जब अउबे करिहैं। ना तो कौनो काम करती, ना तो धंधा। ताजा ताजा हम पंचे बनाए बनाए दईत, हर टाइम खाती। और उनका तो खुश होए के चाहिए कि चला हमरी तीनी पतोहिया सुबेरे सुबेरे नहाए धोए के पूजा पाठ करके तब खाना बनाए, रोटी दाना बनाए के देती। नहीं आजकल की इतनी संस्कारी पतोहिया कहाँ मिलती हमरे पंचन के तई। अरे भौजी, ओ अम्मा, अरे भौजी। का बिटिया? अरे अब्बई तो कौनो त्योहारी नहीं, कैसे अचानक आइ गई बिना फोन ना फान की है? का हो अम्मा, तुम हमका देख के खुश नहीं भयू? अरे नाही नाही बेटवा, खुश काहे नहीं भयन? हम कहन त्योहारी प हमार बेटवा आवत है, कैसे तीन तीन पतोहियन का छोड़ के, जिम्मेदारी छोड़ के चली आई है। ऊ सब बाद में बतउबे अम्मा, पहिले भीतरे तो बुलाओ। कहाँ गई भौजी? ई कहाँ आई भौजी, तुम्हरे पीछे खड़ी है, तुमका देखाता नहीं ना? हाँ? कही रे अम्मा, ई का हम देखित है? अरे भौजी जौन है सलवार सूट कहिया से पहिने लागी? अरे आजकल का मॉडल जमाना है, मॉडल। अरे सब केउ तो पहिनत सूट सलवार, इमा कौन गारी? अच्छा अच्छा, हम तो अपनी पतोहियन का नहीं पहिराइत अम्मा। अरे तुम ना पहिरउतू हो तो ना पहिरउतू हो, का केउ ना पहिरावे, आई अपनी अम्मा का भड़कावे। हाँ? अरे सब बतिया हिये कर लिया हो कि हमका पानी पत्ता केउ पूछी? सबेरन से भूखे चली आना बे, पानी पत्ता चाह नाश्ता अपने घर मा नहीं करे ना। काहे तुम्हरी पतोहिया नाश्ता पानी खाना पानी काहे नहीं पूछिन सबेरन से? 11-12 बजि रहा। इही खातिन तो चली आए ना भौजाई। का करी, हमरी पतोहिया सबेरन से उठती, पूजा पाठ करे लगती, घंटी बजावे लगती, टन्न टन्न टन्न। अपनी सास ससुर के कहू ख्याल नहीं करती। 10 बज जात, 11 बज जात उनका पूजे पाठ करे में है, तो चाह नाश्ता कहाँ पूछे? इनका ऐसा लागत बहिनी कि अपने मइके आए के छुट्टी पा जाबे, हुआँ भौजइवा से ताजा ताजा चाह नाश्ता सबेरन 7 बजे पाई जाबे। अरे चलो कौनो बात नहीं, तुम्हार पतोहिया नहीं पूछत, हमार पतोहिया तो सबेरन से नाश्ता पानी, 6 बजे खाना पीना हम सास पतोह है खाए पी के बैठी जाइत, अउ काम करित बाद में। इही से तो अम्मा चली आन, हम कहन जाबे जाए अपने मइके में है, अपनी अम्मा अपनी भौजी के पास रहबे जाए। नैहर का सुख चैन की तरह कहूँ नहीं न, कहाँ वतना पतोहिया ध्यान देती जतना महतारी भौजाई ध्यान देती। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हाँ? वह तो अब किंची देर में पता चली नहीं जाई कतना सुख चैन नीक लागत नैहरिया का। चला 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 चला, अच्छा रोटी दाना पानी खा चले। हम तो सबेरवे हम अउ जौन है कि तुम्हार भौजाई खाए पी के बैठी हन, चलो तुमहू खवाए पियाए दई। कही रे अम्मा, भौजी बड़ी फुर्त काम करत, बताओ, नहाए धोए के 7 बजे खाना पीना बनाए के बैठी जात, कतनी सेवा कतनी ध्यान दिया था तुमका। आ एक हमरी पतोह है, हमरी पतोह है, सुबेरे उठती है, आराम से नहाती धोती, फिर घंटी टन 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 टन, 1 घंटा पूजा पाठ करती है, तो 9-10 बजे कहूँ चाह नाश्ता देती। अरे नाही नाही, हमार पतोह तुम्हार भौजी माने सबेरे न उठी तब जात है, लेकिन खाना पानी जौन संझैना का रखी दिया था बनाए के, संझैना के ज्यादा ही बना लिया था कि सबेरे हम पंचे उठ के खाए लई वह बासी खाना, वह खाए लई था बासी खाना, तब जाए के घर का टहल बूत करी था, फिर इकट्ठा संझे के बना था। चलो काल से तुमहू 7 बजे वह बासी खाना खाए लिहो, तब वही के बाद ही दिन भर टहल बूत भौजाई के साथे करवायो। हाँ? बासी खाना, इसे भले तो अपने घर में भले है ना कि मैं तीन तीन पतोहिया लेट लपेट जरूर देती, लेकिन ताजा ताजा बनाए के देती, बासी थोड़े देती है खाए का। मइके बेकारे चली आए ना, लियो बहुरिया ना से हाथ धोए ना, इसी मइके में यहाँ बासी खाना को खाई, हम तो उल्टे पावन लौटी जाई। अरे चला बच्ची, चला अंदर भीतरे बैठा चला, चला दीदी अंदर बैठा चला, चला वह बासी खाना रखा है, चला तुमहू खाई लिया चले, फिर संझा का बनी इकट्ठा है। हाँ? अम्मा, एक काम करी, हमका कुछ अपने घर में काम याद आ गया, बड़ा इमरजेंसी, पतोहिया ना करी पइहैं वो काम, हम जाई जाए यही लग्गेन लौटी जाई, हम फिर कहियो कौनो दिन अउबे तो रहबे आए। हाँ? बढ़िया झटका लाग हमरी नंद का।